ओहो, आ लुटावन, लुटावन हो। ए, का करे कि इनका जगावत हो? पहुड़े रहे दो, अब्बे पहुड़े है, खेते से काम धंधा कई का आया है। अरे जाओ, या देखो, अरे तोरे बीमार हो, तब काहे तू पहुड़ा हो? उठ के बैठो। अरे भौकाली भाई, का हाल भैया? का हाल है? ई का सुनित है हो? मुड़कटवा तो एकदम, हाँ, सुधार आइगा मुड़कटवा मा। सुना अपन धै दीन गड़सा कुल्हड़ी, अब कुछ नहीं करी है। हाँ, बड़ा बदलाव आइगा। ना सुधर जाए तो का करें? ना सुधर जाए, ना बदलाव ले आवे तो का करें? हैं? उनका रखा जात हम लोग? अरे, मारे डर के, मारे खौफ के अपने आप का बदल लिहिनी और समय रहते बदल लिहिनी, नहीं तो दुर्दशा हो जात उनका। यह कब जानत रहे। बिना ठोके पीटे सुधर गए। अब का कीन जाए, अब उनके भतीज का छोड़ देबो? अब्बे कहा है झिनकन से, जैतराम लड़िका से कि जाओ उनका छोड़ दियो जाए। अरे दादा, हमहू सोचा रहा कि दो तीन मुंह पर तमाचा देई, आय, और यही बहाने तो अपन हाथ साफ कर लेबे, या पहले तू उनका छोड़वाए देता हो। अरे अब यही मेर ना कहो, अभी तक तोहार अता पता नहीं रहा, खजुली तो तोरे होते है। अरे बात तू का सुना है कि तू बड़ा गटई फुलाए हो, बड़ा हलावत हो झुलनी पूरा गाँव में कि हम बदल दिया ना उनका। जे हल्ला मचाए होए ते मचाए होए, अपने मुँह से कब्बो नहीं कहे गए कि हम बदलन है उनका। हैया पकड़े मुड़कटवा, दई पकड़े को दई पकड़े कहवैयन का। आ लुटावन, मेहरारू का अपने रोका, बहुत बोलती हो। हाँ, ए, तुझसे तो बतवाता है हम। अभी तक नहीं देखा। हाँ, कौने डेहरी अतरी में लुकान नहीं हो तू। हाँ, तरस गएन तू का देखे खातिर। हम इनका पूरा गाँव तरसत रहा, तब तोहार अता पता नहीं रहा। अब आए हो तू, हमका ई कहानी बतावत हो। मेहरुअन के ना मुँह लागी था, ना मेहरुअन का मुँह लगाई था। ए लुटावन, समझाओ तो अपना मलकिन का, बहुत बोलती है। यह बैठी है। ए, तुझसे तो बोला नहीं रहा हम, तब का पकड़ पकड़ किया हो तू? तुमसे एको बार कहा हम कि तू इनसे बात करो? एको बार बोलेन? तब बिचौम काहे बोल दिए थी? ई कहानी तुहिन सुनाओ। हाँ, मने इनका मुँहे लगाया हो, कौनो काम नाई है जेका। ये शायद खेती बोनी के समय है, अपन काम धंधा नाई करते, मने अभी आया है कहा है। अरे कौनो मेर गाँव सुधरिगा। हाँ, वही मरी कटऊ सुधरे तो मानो गाँव सुधरिगा। अब वह दिन रात न चुरऊ। हाँ, औरो कौनो काम हो तो उन करो और इनका करई दियो। देखा हो लुटावन, उनका बोली सुनाओ, इनका बोली सुनता तू? हाँ? अरे तू का हो? कौन में मर्द हो तू? तोरे सामने मेहरारू तारे मेर बोल थी। यह सब कहा है औरा भाई? नहीं, यह सब बोले आए हो है। तेरा जगह कोई और होता है, पूछ लिया तिनसे। तार हिम्मत ही पूछे का? तू पूछ पाई है दादा, तू पूछ पाई है? नहीं, का चाहत हो? हाँ, काहे मेरे बात करत हो? तोरे मेहरुए बड़ी नीक तो हैं। हाँ, उनके सबके मुसिया है, वे बोलत नहीं है। हम बहुत ज्यादा बोली थे। तोरे घर के मेहरुए बोले जनता ही नहीं है। अरे चुपाओ भाई, बतवा दियो हमका इनसे। तुझे तो हम बोला नहीं रहा, ना तोरा मुँह लागे ना, तब तू काहे पीछे बोल पड़ी? का मतलब रहा? जान थू इनका है, कौन मेर है? ए भौकाली भाई, सुनो, अरे का करे उनसे बात करत हो भाई, बात हमसे करो। इनके तो हम आज जीव जा रहे हैं, खूब कच्चा किया है। हम इनके सबके डर के मारे बोली ना, हम आपन मुँह ना बंद कर बे, जौन हमका बुरा लागी मुँह का हमार ना होए नहीं होरन। हाँ, हम धर्मपाल बिटिया होई, कहे नहीं दे जाई थे। ए लुटावन, ज्यादा देर बैठे रुकब ना, हमार बात सुनो तू। जाई कम से कम उनके भतीज टनटनवा के देखते हो ले। हाँ, बड़ा हड़बड़ाए गयो, झिनकन से तुरंत कहे बैठे हो कि जाओ छोड़ दियो जाए। हाँ, नहीं मुड़कटवा के भतीज का दुई तीन हाथ हमहू देवे रहन, मुआ मुआ उनका पास देवे रहन। हाँ, और का समय रहते मुड़कटवा अपन है, अपन विचार बदल दीहिन, अपन स्वभाव बदल दीहिन, नहीं तो है उनका ऊ गत करी था। का गाँव छोड़ भाग जाते हैं। तू सब खाली फेरी लगाया हुआ गाँव भर में, कुछ कह पाया हुआ तू? हम कैसे कहा है कि हम बदले नहीं उनका? एको बार हमहू कहा, अरे पूरे गाँव के योगदान ना, पूरा गाँव चाहिस तब मुड़कटवा में बदलाव आवा। कौनो हमरे बदले नहीं बदल गए है वो। कोई आराम नहीं करे पावत है, शायद खाली गाँव मामले होत है और कुछ नहीं होत है। ओहो, दादा रे दादा, ओहो। ओहो, फिर तू बोलियो, फिर बोलियो, राइस नाई है तोरे, बोलियो जरूर। कौन नाजायज बात बोली थे, कौन गलत बात बोली थे? फिर बोली तोहरा मलकिन हो। ए, सुनाओ, ए लुटावन, कवन मेर मनई हो तू हो? देखा, बक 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 किया है। चुप आ जा तू, बहुत बोलती हो। आदत जाए बान ना छूटे, उनका आदत है। हाँ, बीच में कुतुर लिए थी। तोहरा द्वारा दोबारा ना आइब भाई हम। हाँ, अब आइब जब हमरे हाथ में डंडा होई, वैसे पहले ना आइब, अब डंडा लेके आवे के परी हमका। काहे, ओकरे द्वारा डंडा लाठी ना रहे, जकरे द्वारा तू डंडा लाठी लेके जाबा? अपन मुँह देखाओ, कहा कहा के चाही। ए भैया, ए भौकाली भैया, हाथ जोड़ित है, इनके मुँहे ना लागो और ना ठहिन ठाड़ रहो, जाओ भैया। कुछ नहीं कह पाओ है, ये तो उनका बाबा का टाइट किया नहीं क्या भौकाली, हम टाइट किया ना जाए। हम कहा सुनाओ, सुधार दियो तो सुधार दियो, ना जौने दिन हम लोग सुधारब आई जाबे, गाँव छोड़ भाग गई है। यह काहे खातिर आया है हमरे द्वारे? चलो कम से कम तोहरेन कहे उनके बाबा उनका डांटिन, समझाइन, मारिन, तोहरेन कहे बदलाव आइगा। कौनो मेर हम सबे रहि गेन, तोहरे राखे रहि गेन। अरे ई गाँव ना बदली दादा, मुड़कटवा अस मनई सुधर के उनके अंदर बदलाव आइगा, लेकिन गाँव में कुछ लोग हैं दादा, वह बदले के नाव नाहीं लियत हैं। उनके अंदर कब सुधार आई है महारानी? इनका सबका कौनो मेर सुधार। दादा तो सुनत हो और भटर भटर ताकत हो, इनका रोक नहीं पावत हो तू। का बताई, वह मर्दन का सोटन मारी, जेके घर का मेहरुआ यही में बढ़ जाए, बर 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 किया है। मुड़कटवा जे दिन गाँव में लिहे मछान ना मनई मनई का, और उनके भाई भैवाद लोग जब दौरे रहे, तब तोहार अता पता नहीं रहा, सुना कौनो रिश्तेदारी में चले गए रहा। अब आया है, अब ऐसा है, तुमसे बड़ा वीर कोई नहीं है गाँव। कुल मेहनत यही किहिन ही। हाँ, यही कुल मेहनतिया किहिन ही। चुप आ तू, तू सब बात नहीं करा चाहित है। जाए थोड़ा हो लुटावन, जाए देखे जाए टनटनवा का मुँह, कौन मार है टनटनवा। हाँ, चलित है, जाओ। जाओ, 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 देख लियो जाए, दर्शन कर लियो, पाप तोहार कम हो जाई। हाँ, टनटनवा के देख लियो, पाप तोहार कम हो जाई। जाओ भैया, जाओ। और तई मनी धारण रहा करो, ठीक है? कोई आए जाए जाए हमसे बतुआत हुए और द्वारे आए परे, तो वहसे बिच्चे में यहाँ तू ना कुतरा करो। हाँ, बिच्चे में बोला ना करो, एक बात जान लियो। हमार उनके बात होती बिच्चे में ये लइके भाग ली। का मतलब है? काहे बोले लगी तू? शांत रहो, एक बात जान लियो। हमार मुँह ना पकड़ पाई हो, एक बात जान लियो। हाँ, अब हमका आँख देखावत हो, हैं? आराम करो, आराम करो, हम जाई था अपन काम करे। हमका अतरा फुर्सत नहीं है तोहार लेक्चर सुनाई और गाँव भरे का मामला सुनाई। भैया राम राम, प्रणाम। अवध क्षेत्र के जनपद के जितने लोग वीडियो देखत हैं, उनसे सबसे हम अपील करीत है, उनसे सबसे हमार निवेदन है कि वीडियो खूब देखा जाए, प्यार दीन जाए। चैनल पर जे नए आए हुए तो सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दीन करो। और मुड़कटवा सुधरिगा, बदलाव आइगा। ये कहानी के हिये समापन करीत है। अगली कहानी के साथ जय भाग मा बनाए पाई, बनाए के आप सबसे जरूर मुखातिब होब, आप सबसे जरूर मिलब नए कहानी के साथ, नए किरदार के साथ। भैया सबका राम राम, प्रणाम।